रिश्तेदार हैं, खातिरदारी करत रहे। का रे मोटकी, ते खातिरदारी करत रहे, वो चपके खटिया पे, हाँ? ते हमका कबो कबो पकौड़ी बना के ना खियाए। अत इनका खातिर जौन बा, साढ़ू खातिर पकौड़ी खियावत हू। अरे, अरे साढ़ू, अरे काहे इतना भड़कत है जौन है हमरे सढ़ुआइन के ऊपर? हमार सढ़ुआइन इतनी नहीं है कि यहाँ देखत है, इतनी अच्छा अच्छा पकौड़ी बनाए हैं, हमें खियावत ही है राजू। आवा तू खा ले, ला पकौड़ी ला। सारे तेरी ऐसी की तैसी। मन करे सिलावट पे लोढ़ा पे बूझती जवानी रजऊ। अरे माई, मन करे सिलावट पे लोढ़ा पे बूझती जवानी रजऊ, तू कहाँ बाटू हमार सढ़ुआइन, लगा के मच्छरदानी रजऊ, तू कहाँ बाटू हमार सढ़ुआइन, हम खोजत ही तोहका गली गली। हाँ? पनिया भर देहा बेटवा? हाँ मोटका अम्मा, भर देहे बाटी पानी। अब मूड़े पे उठावा, ले चला। ई गौना कुछ बदला बदला लागत बाटे। 2 साल पहले आए रहे तो यहाँ मोटका जीजी घर रहा, घरा कवन आ उनकर, हम तो भुलाए चुका ही। अब केहू मिले तो पूछी। हे या केहू दिखात है, पानी भरत है मेहरारू, चली यहीं से पूछी मोटका का घरा कवन आ। उठाओ बेटवा, उठाओ, उठाओ, हमरे मूड़े पे ले चली। अरे मेहरारू, अरे सुनत हो? के हमका बुलावत बा? ओ आदा के गाड़ी पे बैठा बुलावत है, रास्ता वास्ता भुलान होए, भटका होए। का बा भैया, बुलाया का हमका? अरे सढ़ुआइन, तुहीं के हेरत रहे। हम कहे 2 साल बाद आई है, चली सढ़ुआइन से मिल लेई। तवन घर हेरे तहार कौनो ठिकाने पता ना ना। अरे जीजा, कब आया जीजा, कब आया? अरे जीजा, अब ये उतई यही जौन बा। और लेकिन तहार घरे खोजे ना मिलत बाटे। घर यही है क्या पिछुआ वाला? पहले जब आए रहा, यहाँ और रहा, लेकिन अब उठाए को और बनाई दिए बाटी। या देखा मोटका अम्मा अपने जीजा का पाई के बड़ी खुश भई यहाँ। चल के बड़के पापा का हमका बतावे के पड़े। ओइसे सढ़ुआइन, तू पहले से ज्यादा एकदम अच्छी लागत हू, मोट होई गई यहाँ खाए पी के। तू हो तो जीजा गोल मटोल होई गया है, खूब निक लागत है, गोविंदा लागत है। सढ़ुआइन, यहीं रोडो पे बैठाए रहबू, घरो लिया चलबू? ठीक है, ठीक है जीजा, यहीं लाके चला। रह जा, यहीं बैठिए, पानी भरे बाटी ले चली, आ तू गाड़ी लेके आवा। चंठुआ रे, ये तोर मौसी है, ते अपने मौसी के घरे लिया के आओ, हम पानी ले चलते ही। ठीक है अम्मा। जीजा, हम पानी ले चलते ही, तू आवा घरे गाड़ी से। ठीक है सढ़ुआइन, ठीक है। जल्दी से आवा घरे जीजा, चलते ही पकौड़ी उकौड़ी बनावे, बढ़िया आराम से पकौड़ी चटनी तब खाया। अरे चला सढ़ुआइन, आज तू हमार सेवा करा, हम तहार सेवा करबे, तबे तो आई है यहीं बरे। चला, चला मोटका अम्मा, चला, चला बड़का पापा का हम जरूर बताउब। हम जाते हैं बड़का पापा का लिया के आउब। जीजा, हम चलते हैं, जल्दी से आवा। वैसे तो हमार सढ़ुआइन लाखों में एक यहाँ, खूब सुंदर होइ गई हैं, खूब मोट होइ गई हैं। हमार भाग रहा जौन हम ऐसे सढ़ुआइन पाए ही भैया। का हो, चलबा कि यहीं रहबा? अरे तू चला मौसिया, हम जौन है अब है आउब कुछ देर में, जात ही खेले। ठीक है, ठीक है, लड़किया है, जा खेल आओ, जा। चला, बहुत अच्छा भवा, बहुत अच्छा भवा। ई चंठुओ गवा, आ हमरे सढ़ुआइन अकेले ही, हमहू ही, चलत ही खूब मजा करब। सढ़ुआइन चटनिया चटइहैं हमका सढ़ुआइन। हमरे सढ़ुआइन आज पकौड़ी, फुलौरी, कढ़ा, बरा सब बनवत यहाँ, देखा कितनी सेवा करथिन हमार। चली जल्दी से मौके पे छक्का मार देई। ए सढ़ुआइन हमका बैठाए के, अरे जल्दी से निकरा, खातिर उतिरदारी करा। अरे जीजा, तोका छोड़ के हम कतौ जाब? तोका खातिर देखा, या पकौड़ी फुलौरी बनाए रहे। ला जीजा, खा खूब। अरे तब तो सढ़ुआइन तोहई अस केउ ना सढ़ुआइन, हमार बहुत भाग्य रहा तोहई असन सढ़ुआइन पाए के। 2 साल बाद आई यही तोहरे घरे, हमका नाई पता रहा इतना बढ़िया हमार खातिरदारी करबू। ए हमार सढ़ुआइन, आवा जल्दी लेके पकौड़ी आवा। पकौड़ी देखे के बाद तो मुँह में पानी आवत बा सढ़ुआइन। अरे बहुत बढ़िया खुशबू है, बहुत बढ़िया खुशबू। वाह, एमे स्वाद बहुत बढ़िया होए, काहे से कि हमार सढ़ुआइन बनाए हैं। जीजा ला खा खूब, और कोनो कमी होए तो बताया जीजा, हमहू बनाए खियाउब, कोनो कमी होए तुरंत बोला जीजा, काहे से कि हम ही तहार सढ़ुआइन, कोनो कमी होए न देबे। अरे सढ़ुआइन, तोहरे रहत में कोनो कमी होइ जाए हमका, तो बा फिर बेकार है। लावा, लावा, अब देर जिन करा, लावा पकौड़ी खाई। अरे जीजा, तोही बरे तो बनाए के ले आए बाटी, ला खा खूब। बहुत बढ़िया सढ़ुआइन, बहुत बढ़िया, बहुत मजेदार खुशबू है, बहुत बढ़िया स्वाद है। सढ़ुआइन होय तो तोहरी किनाए होय, जैसे जीजा का खूब सेवा करे। आ एक साढ़ू वहाँ, और वो जौन है हमका देख के जरत हन। हाँ सढ़ुआइन, साढ़ू का तो पूछबे ना किहे, साढ़ू कहाँ गएन, कहाँ भेज दू? अरे उनकर तो नाम है जिले जीजा, वो गए हैं काम पे, अब वही यहीं शाम की। तब तो बहुत बढ़िया भवा, साढ़ू होतन ना तो लगे बैठे न देतन। पिछली बार जब आए रहे तो देख कैसे डांटे रहन, हमसे झगड़ा किहे रहन। तू जनते ना, ये बहुत संकहा है, बहुत संकहा है जीजा। तू उनका नाम गिन ला, तू खा पकौड़ी बस, कौन पकौड़ी खा। वो तो खाबे करे पकौड़ी सढ़ुआइन, काहे ना खाबे? काहे से कि हमार सढ़ुआइन इतनी मेहनत से बनाए हैं, तो ना खाबे तो हमारे सढ़ुआइन का अपमान ही आए ना। हम सढ़ुआइन का अपमान सही ना पाउब। आम नम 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 नम, वाह सढ़ुआइन वाह, गजब का स्वाद बा। तोहरे हाथे में जादू है, जादू हो। खा जीजा खा, खाए रहा खूब, और कमी हो तो बताया, कौनो कमी होने देबे खातिरदारी में। सढ़ुआइन, तू बहुत अच्छी पकौड़ी बनाए बाटू, बहुत बढ़िया। तोसे बढ़िया पकौड़ी केउ ना बनाए पाए पूरी दुनिया में। अरे जीजा, इतना तारीफ जिन करा हमार कि हम शर्मिंदा हो जाए। सढ़ुआइन, तू तारीफ लायक बाटू, तू तारीफ लायक बाटू। एक काम करा, यहीं लागे तैयार हो जा, आ चली चला हमरे हियाँ, तोरे दीदी तोका खूब याद करत हिन। अरे जीजा, का बताई? हाँ, जैसे हमरे बनवारी जौन बा संकहा है ना, वैसे दीदी संकही है। तोरे साथे रह लेब ना, तो ये जान ला कि बहुत दिक्कत हो जाए। अरे तोहरी दीदी की ऐसी की तैसी, अगर हमार चले सढ़ुआइन ना, तोका अपने मुड़वा बैठा ली मुड़वा पे। हम तो कहब चला तू हमरे साथे भाग चला, और दोनों जने कोर्ट मैरिज कराए ले होए शहर में, और वहीं आराम से रहे होए, दुनियादारी जा भुलाए। अरे जीजा, काहे मजाक करते हैं ऐसे? सढ़ुआइन, हम मजाक ना करते ही, ये का जान लो। हम ये जाना तोका पसंद कहे रहे, लेकिन जबरदस्ती बियाह तोरे दीदी से हमार कराए देहन। हमार जिंदगी एकदम नरकई होई के बा। सढ़ुआइन, अरे खड़ी काहे बाटू? आओ बगले बैठा, जौना पकौड़ी तू खा। नहीं जीजा नहीं, तू खा ना, ये भाई केहू देख ले तो कहिहैं कि वाह देखा, अपने जीजा के लगे चपक के बतलाती है। या गौना का मनइयो बहुत ये जानो दुतना है, दुतना। जाए के बताई देही बनवारी से तो हमका बिगड़त हन, डांटत हन। अरे ओकर सारे के ऐसी की तैसी, तू बनवारी काहे डरात बाटू? हम तो बाटी ना, तू काहे घबरात बाटू? अगर तू हमरे बगले ना बैठबू ना, तो हम तोहरे हियाँ कबो ना आउब सढ़ुआइन, का जान लू। हम एको पकौड़ी खाब ना, अब तोका बैठे के पड़े हमरे बगले। ठीक है जीजा, ठीक है, जब तू इतना कहा था तो हम बैठ जाते हैं। वाह सढ़ुआइन वाह, तो गजब एकदम लागत हो, करिश्मा कपूर एकदम यही जान ला के लागत हो। तोहरे आगे ये जान ला केहू टिक ना पाए, तो बहुत अच्छी हो, एकदम हीरोइन लागत हो। जीजा, तू एकदम हीरो लागत है, हीरो। अगर हमरो चले ना, तो हम तोरे साथे भाग चली। हमारे का दई मना कहा था ना कि तोरे साथे हम भाग चली जीजा, लेकिन का बताई, घरे गृहस्थी के टेंशन रहा था। ए सढ़ुआइन, अब टेंशन जा भुलाए। अब जब जीजा आ गए ना, तो अब टेंशन छोड़ दे। अब बस केवल तू पकौड़ी खा, हम पकौड़ी खाई, पकौड़ी खाए के चली आवा चली। सढ़ुआइन, तू टेंशन जिन ल्या। अब ये जान ला कि अब हम तोरे साथे कोर्ट मैरिज कई के रहबे। अब हम दुनियादारी छोड़ देबे, तोरे दीदी के छोड़ देबे। अब ये जान ला तू हमका अच्छी लागत बाटू। अब तू यहीं लागे चला, चला आओ चली, हेवा गाड़ी बा, आओ चली फरार हो जाई। अरे बाप रे, हियाँ तो भागे के प्लान होत बाटे। कहो बतावा, ई सार हमरे घरे जौना हर तीसरे चौथे पहुँचा रहा था, ई हमार साढ़ू सार, ई सार दुश्मन है दुश्मन। बतावा, हमरे मेहरारू के ऊपर एकर बुरी नजर बाटे। रजिया सारे, आजइ के मारे ना हमरे घरे तू दिखाई न परबा, मारब सारे हाथ गोड़ टूट जाए। जाना बड़का पापा, ये बड़की अम्मा पानी भरत रहीन है, ये आई है गाड़ी से, इनका जवन है बहकाए फुसलाए के तुरंत ले आए के आई हियाँ। सब जानते, हम सब जानते ही एकर भतार काटे के, यही फोन करके बुलावा था, रह जा हम बतावत ही। और बतावा ला हमरे पीठ पीछे ए गुल खिलावत ही न मोटका। हाँ, रह जा इतनी खाई खाई चर्बियान हो ना, जितनी चर्बी तोरे गर्मी चापे बा ना, हम कुल ढील कर देबे तहार। ए जीजा, हमहू तो बहुत अच्छा लागा था, बहुत अच्छा लागा था। अब तो हम तोरे साथे चलबई, अब चाहे जौन हो जाए जीजा। भतार काटो, एनहु के भागे के प्लान बा। जीजा साली के देखा था, कहे चपक के बतलाती हैं, आइया, कबो हमका भतार काटी पकौड़ी बने के नाय खियाए बा, लेकिन अपने जीजा खातिर देखा था, जवन निक निक पकौड़ी बनाए खियावत बाटे। रह जा, कुल पकौड़ी हम एकर सारे के निकाल देबे। चापब सार उल्ट जाई। ई सार साढ़ू के रिश्ता गाड़ू को होत है, ई सार गाड़ू ओ सार। करे यह का होत बरे? कुछ ना है, कुछ ना है। अरे तार साढ़ू हन, आ यहाँ रिश्तेदार हन, बस खातिरदारी करत रहे। करे मोटकी ते खातिरदारी करत रहे, वो चपक के खटिए पे। हाँ, ते हमका कबो, कबो पकौड़ी बना के ना खियाए। अत इनका खातिर जौन बा साढ़ू खातिर पकौड़ी खियावत हूँ। अरे, अरे साढ़ू, अरे काहे इतना भड़कत है जौन आए हमरे सढ़ुआइन के ऊपर? हमार सढ़ुआइन इतनी नीक, यहाँ देखत है, इतनी अच्छा अच्छा पकौड़ी बनाए हैं, हमें खियावत ही है राजू। अब तू खा ले, ला पकौड़ी ला। सारे तेरी ऐसी की तैसी सारे, तू साढ़ू यहाँ के गाड़ू यहाँ हमार। सारे चले जाया सारे, उठ के उठाओ भाई लाठी ना, अब मारब सारे 10 लाठी गाड़ी पे। ये बताओ, जाता है कि रात ही हमार घर दुआर छोड़ के, कि उठाई लाठी? अरे यार साढ़ू, अरे बहुत दिन बाद आए यही रच के, सढ़ुआइन के रच के हाल चाल तो लेत रहे यार, कौन गलत करत रहे यार? तू हमारे रिश्तेदार है, हमार साढ़ू है। राजू, हम ना आओ हाल चाल लेत के आए। अरे हाल चाल लेते हैं, हियाँ भागे के प्लान बनवाते हैं। सारे हम सुने नाहीं का? हाँ? ससुर कहते हैं कि चला कोर्ट मैरिज कराए लेई, भाग चला हमरे साथे। तेरी ऐसी की तैसी, तेरी जात का बैदा मारूँ, जा सारे यहाँ से। ए चंठुआ, निकाल लाठी, मारी सारे के चार लाठी गाड़ी पे। छोटका भतार काटा, फोन करके चुपके चुपके एका सारे के बोलाए रही। सारे जाता, निकाल लाठी, निकाल सारे के, मारी लाठी सारे के। अरे साढ़ू भैया, लाठी जिन निकारा भैया, हम जात ही, जात ही भैया, तोरे दुआरे ना आउब भैया। सढ़ुआइन, नमस्ते सढ़ुआइन, देखा चाहे रिसी रहा चाहे खुशी, आ देखा हम जात ही, हम जात ही भैया, ना आउब तोरे दुआरे। भतार काटो, पकौड़ी बना के खियावत रहू, भागत रहू ओकरे साथे, हाँ? रह जा, तोका हम बतावत, निकाल लाठी, एका मारी जौन है, केहू लाठी तोका मारब आज। अरे नाहीं मारा जिन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, बहुत बड़ी भूल होइ गई। अब ऐसन गलती न होए, कसम से खाए कहत ही, तहार कसम खाए कहत ही, अब ऐसन गलती न होए, हाथ जोड़त ही। हाथ जोड़त यहू न आए हो तो भाई भगी रहो, हाँ? रह जा, हम तोहका बतावत ही, अब ओरहन तोहरे बाप लगे ले चलबे, तोहरे बाप लगे। ए भैया, आपो सब देख ले जाए, वीडियो को शेयर करा जाए, लाइक करा जाए, सब्सक्राइब करा जाए। मोटका हमरे साथे बहुत गलत किहे हैं, बहुत गलत किहे हैं भैया। साढ़ू के साथे भागे के प्लान बनवत रहिन भैया। भैया, ऐसे नहीं मजेदार वीडियो अगले वीडियो में आवे वाला बाटे, लेकिन चैनलवा के सब्सक्राइब करत जाया भैया।